बढ़िया गाया है। ए जिज्जी हो, बहुत मशहूर हो तुम गौनइन मा। हाँ, तो वह तो हइये मशहूर, काहे नहीं? अपने गाँव में रहन तो बहुते गाइत रहन, बहुत। अम्मा, नानी के घर कत्ती दूरी हवे अबे? अरे चले रहा, अब थोड़ी दूरी रहि गई का यार? काकी उनके घर देखाए लाग। और नानी के घर वह का है, समनवा है। अरे या बच्ची छोटकी मंझली, सुने आवाजिया। अरे या तो गुठली ननदिया का अपनी आवाज लागत है। अरे हाँ बड़कई जिज्जी, सुनह त हमहू। तो जिज्जी, तो खिचड़ी तो अब 14 तारीख का है। अरे तो का भा 14 तारीख का है, तो आई गई हुइहैं आज से खाए। अरे मोरी मैया, ई तो पूरी फौजे लइके आवती हैं। अरे दादा रे दादा, अब का होई? अरे अब का होई बड़कई जिज्जी, का होई का? जौन हुए क होई वहे होई। जतने धुंधा प्याड़ा बना के धरियो, सब जतने आए कुल चारि पाँच इनके गेदहरा सब खाए डरिहैं। अरे हाँ, हाँ, बड़कई जिज्जी, त पूरी फौजिया लइके चली आई। खिचड़ी अब 14 जनवरी की बैठी आ जाए आए। अम्मा, चला जल्दी जल्दी, हम तो धुंधा प्याड़ा खाबे नानी खिया। हाँ, तुमहिन खातिन धुंधा प्याड़ा बनाए धरियन हन, चलो खवाइत है, लिलाइत है अच्छे से। हरिया मिलिहै रे चिंटुआ, धुंधा प्याड़ा सब मिलिहै। अबे घरे तो पहुँचू। अच्छा सुना चिंटू पिंटू होरी, फटहे जूता जुर्राब तुमका बच्चे के पहिनवाए के लायन, आ जब बनवारी मामा संझा का आवे, त उनसे कहि दियो, "देखा हमार जूता मोजा फाटी, हमका दूसर लइ दियो," ठीक है? अच्छा ठीक अम्मा, हमरी जूता फाटी, हमहू कहि द्याबै का अम्मा, मामा से मंगाई लियाबै, मामा तो लाइन के द्या है। हाँ, हाँ, काहे न लाए के द्या है, वही तो सिखाइत है, जौन जौन अपन जौन जौन। आ सुनो, खाना वाना दिन भर माई हमसे मांगी मांगी के धुंधा प्याड़ा सब खाए रहे, ठीक है? आ हमका परेशान ना करियो। हाँ, खाए के कमी नहीं न पंचन के। आ दुई दुई तीन तीन ठई सब जनिन के छोटकई माई, बड़कई माई, मंझलई माई उनके भैंसी लगती हैं। आ दूध जैसे न गारे खूब हुमक के सब के सब लइके गिलास खड़े होइ जाए, पियो, ठीक? खूब खाए पी के मोटाए के चला जाई। हाँ? हाँ, आओ, आओ, तुम्हरी खातिन सब हरहा भैंसी पाले हन ना। आओ, आओ, तुमका पंचन का दूध, दही, घी, माठा, धुंधा, प्याड़ा, लइया, सब कुछ खवाई थे। चलो घरे। अरे या बच्ची, यही पहिले ई पंचे पहुँच जाए घर पर। चलो अपना सब जने पहुँच के आ जौन धुंधा प्याड़ा हुए सब लुकाए लुकाए बकसवन में ताला बंद करी करके भर के धर दीन जाए। अब घी उ जौन धरा हुए सब भर भर धर दियो, नहीं इनके लड़कवा छोड़िहैं ना जिज्जी हो। हाँ बच्ची, बात तो तुम सही कहे। अब पिछले बार आई रहे गुठला बच्ची लड़िकवन का लइके अपने, अरे दादा, जौन नरक मचाइन, जौन नरक मचाइन, खाए तो खाए, बांधी के लइ गए, आ जौन खटिया मचिया रही सब टूट टूट डारिन, और चद्दर वद्दर सब फाड़ी डारिन बच्ची हो। अरे हैजा पैठा इनके लड़िकन का, का जानी कहीं बीत के लड़िका इनके हैं, अतनिया हरामी, अतनिया हरामी के पूछो ना। हाँ जिज्जी, का जानी कसक इनके बाप सम्हारत पाँच पाँच लड़िका। अम्मा जल्दी चलो नानी के यहाँ, जल्दी चलो नानी घरे, हमरे भूख लागी। अरे चिंता काहे करत चिंटू पिंटू होर, सबका चाय पानी नाश्ता सब बड़कई माई होरी बनाए बनाए द्या है, बैठ के आराम से खायो। अरे मोरी माई, चलो बच्ची होरी कड़क लई, अपन अपन सामान बचाए बचाए लुकाए लुकाए रख लई, नहीं तो गयन आज सब कुल खा डरिहैं, बचइहैं न यक्का। एक काम करा मंझली छोटकी होरी, ऐसे ना पिछवारे से लौटी लग चलो, पिछवारे से चली घरन में घुस जाई, चले इनका पता ना चले। जल्दी पहुँचे पहुँचे जल्दी निकल चली। हाँ बड़कई जिज्जी तुम सही कहत हो। और ये बच्ची हम तो रहिन गनी, दुई जनी तो अपन अपन धुंधवा प्याड़ा छुपाए छुपाए रख लिया है और हमहिन रह जाब, हमरिन कुल खतम करिहैं। चलो अम्मा जल्दी जल्दी चलो। हाँ चले रहा, चले रहा जल्दी जल्दी। आई गएन अपने नैहरिया बहिनी होरी, नैहरिया का बातै कुछ अलग रहत है, नैहरे का मजे कुछ अलग रहत। हाँ, बिना फिकर बैठ बैठ आराम से खाओ, न काम का चिंता, न त खाना बनावे का चिंता, न त कपड़ा धोवे का चिंता। हाँ, भौजाई रहती हैं, कुल करती हैं सब बढ़िया। हाँ बहिनी, भौजाई हमरी तीन तीन ठई है, भौजाइन का देख के जू जुड़ाए जात है, बढ़िया मन खुश होई जात कि हमरी तीन तीन ठई भौजाई। हमका देख के भौजइवे अतनी खुश होई जाती हैं, एक अकेली नंद उनकी। चली बहिनी, हमहू चली, अम्मा से मुलाकात करी, भेटाई वेटाई, भेंट वेंट कर लई। चले बैठी, पानी पत्ता पी बहिनी, बहुत दूर से आन है, बस नहीं मिली है, पैदर पैदर भाग आयन। चरी करे आन बहिनी 14 जनवरी वाली। अरे दादी अम्मा, पाछे पछड़ के बैठा, देखो वही अगिया में हाथ घुसेरे दे, तू का है आज टेंशन वेंशन है का तुम्हारे? का करी बच्चा, सबकी बिटिया खिचड़ी करे आ गई, हमरी गुठला बच्ची अब तक का आई नहीं, त्योहारी पहुँचा दी ना 15 रोज पहिले ना। अरे तो आ जइहैं बुआ, दादी अम्मा, फोन वोन कर लियो। का करी बच्चा, फोन करेन है, मोटकी पतोहिया से कहेन है फोन करी दे, तो का जानी का कहिस, बैटरी नहीं वही मा। अरे तो बताओ तू, अपनी अम्मा वाला फोन ले आई था, हमरे टाइम बैटरी 100% से ज्यादा, 500% चार्ज रहा था। अच्छा तो जा लाया बेटवा, कलुआ, अपने फोन लाया रे, करी देखी गुठला बिटिया कहीं अपनी, आई नहीं अब तक का, सबकी बिटिया आ गई। अब अम्मा कहाँ? अबे तो बड़कई अम्मा, मंझलई अम्मा सब जनी मटर तूरे गई, निमोना बनावत संझा का। अच्छा चलो ठीक है, जब आइ जाए तो जौन है, हमका जौन है फोन ओन ले आइस बेटवा, तो बात कर लिया तोरे बुआ से। हाँ बहिनी, त्योहारी में यहाँ जब तक बिटिया नहीं आवत, जब तक त्योहारे में नीका नहीं लागत सार, जैसे त्योहारे नहीं पूरा होत, जब तक बहिनी बिटिया नहीं तिराती। और जब बहिनी बिटिया बहिनी आ जाती है, तब लागत घर मा रौनक। लिया, ई देखो दादी, आ गई बुआ, आ गई बुआ, आ गई बुआ, आ गई। नानी हम आई गए, नानी हम आई गए। अरे मोर नाती पोता चिंकी पिंकी चिंटू सब आई गए। आ जाओ बच्चा, आ जाओ, तापि लियो आए। अरे बच्चा, तुमहिन पंचन का इंतजार करित रहन कि सबके बिटिया बेटारा आ गई, हमारे नाती नतकुर अब्बे नहीं आए। अउ कौनी तना निकी तना रहे गुठला बिटिया हमारी। हाँ अम्मा, हम निकी तरह रहन, हमहू सोचित रहन कि हमार अम्मा रस्ता ओनात होई, सबकी बहिनी बिटिया आ गई होइहैं, अउ हमार अम्मा ओनात होई कि हमार बिटिया अब नहीं आई। हाँ बच्चा, ओनात तो रहबे बहन की सबकी बहिनी बिटिया आई गई टोला मोहल्ला की। हम 15 दिन पहिले खिचड़ी पहुँचावत बहिना, हमार बिटिया नहीं आई। अरे अम्मा, तो रोतू काहे? अब तो आ गए ना, अब काहे रोतू है? पानी वानी के ना पूछिया, बस रोवे पीटे बैठी जातू है। नानी, हम धुंधा पेड़ा खाबे, धुंधा पेड़ा खाबे। अरे मोर बच्चा, अरे मोर नाती पोता, अरे धुंधा पेड़ा खवउबे, सब कुछ खवउबे, चाह बनवउबे। अब देखो तुम्हारी माई होरी मटर टूरे गई, अउती हुई है, बैठो बैठो, तब तक हम धुंधा पेड़ा निकाल के लाई टंकी मा से, खाओ जाओ। आ जाओ, बैठो है सब जने। अब भैया हमरे साथे खेली है। हाँ, खेलबे काहे ना। अब बुआ तुम हुआँ बैठा हुआ है। हम आई थे बच्चा, बैग वैग उतार के धर दे कल्लू भैया तो बैठी है। आए गए चिंटू पिंटू होरी, मिल गा सकून। नानी गई धुंधा प्याड़ा लावे, बैठो खाओ। हाँ बुआ, मैं यहाँ खूब सही गल्ले धुंधा प्याड़ा बनी। तो अम्मा कहाँ गई, वह दिखाती नहीं ना। अब बुआ सब जनी, बड़कई अम्मा, मंझिलई अम्मा, छोटकई अम्मा, सब जनी गई मटर टूरा, निमोना बनी। अरे वाह, निमोना, तब तो बहुत अच्छी बात है। हमहू पचक बहुत परसंग है निमोना। तो खाओ जा नाती पोता हमारे, सब खाओ भरी भरी के, टंकी में भरी भरी के हमार मोटकी पतोहिया बनाए के धरिस, खूब खाओ। चलो नानी ले आई धुंधा प्याड़ा, भरी गा पेट, मिल गा सलकुंती। अरे गली भरे मा अम्मा फती करिए रहे, हम तो धुंधा प्याड़ा खाब, हम तो धुंधा प्याड़ा खाब। का करी अम्मा, अब की बनाई नहीं पायन। ठंडी के मारिए अम्मा, पाँच पाँच लड़िका ऐसा नहीं। आओ, कहाँ काम है, धंधा में छुट्टी नहीं मिला, धुंधा प्याड़ा कहिया बनाई। अरे मोरी मैया जीजी, जाहे का डरू रहा कि चला धुंधिया पेड़िया अपनी सब धुंधा प्याड़ा लुकाए लुकाए धर लीन जाई, त हियाँ पहले न बूढ़ा दिए बैठी। हाँ अम्मा, का करी, फिर यही मारे नहीं बांध पायन। ठंडी में यहाँ पाँच पाँच लड़िका, इन्हन का सुबेरे रोटी पानी में यहाँ स्कूल भेजो, यही में यहाँ अपन परी रहो, पूरा दिन बीत जात अम्मा हो। ठंडी में यहाँ ट्यामा नहीं मिला, कहाँ बांधी धुंधा प्याड़ा। अरे त बच्चा, बांधे का कौन जरूरत है? हियाँ टंकिन में बनाए बनाए छोटका मंझिला बड़का होरी धरिन तो है। हैं, जतना खाए को खाए रहो रे, अब फिर बांधी बांधी दे दिया, बल्ली है जायो। हाँ?